तो भैया, हम लोग शूट कर रहे हैं। नीचे कर, नीचे कर, कैमरा चेहरे से नहीं। नहीं, ऊपर, ऊपर, ऊपर। हाँ। तो हम लोग शूट कर रहे हैं एक रंगदारी गाना, अवधी में है, और उस गाने का नाम है हम हैं शेर, हमार भाई बब्बर शेर। बब्बर शेर। तो हम दोनों पठानी सूट में हैं और आज कुछ नया लेकर आए हैं, कुछ नया कर रहे हैं। हाँ। और अभी तो छोटा सा ब्लॉग बना रहे हैं, बाकी गाना जब कंप्लीट हो जाएगा, आप सबके बीच में जाएगा, तो आप लोग खूब प्यार आशीर्वाद दीजिएगा। तो अभी क्या कैसे कर रहे हैं हम लोग, चलिए छोटा सा ब्लॉग बना के आप लोगों को दिखाते हैं। तो ई जौन सीन शूट होत बा भैया, ई कुंज ढापा होत बा सेमरी मा, तो हमरे सबके सीन है हियाँ आवे वाला, हमार और आरिफ भाई के। बाकी रंगदारी गाना आप सब जानते हैं, हियाँ एक रुके के बा, हियाँ एक जनी लेडीज ही हैं, जैसे कि आ चुकी यहाँ। अब हमरे सब जाब होटले मा, लेकिन इतना आसानी से एक टेक मा ई होए ना। एमा लागे टाइम, तो गड़बड़ा गया बा, फिर से एक दाँव लेब। तो इतना आसान होत ना भैया, चाहे एल्बम होए और चाहे फिल्म होए, इतना आसान होत ना है। अब सोच ला, 3 मिनट के गाना रहत है और पूरा दिन लाग जात है शूट करे में। अगर सही तरीके से शूट करता है, अच्छे क्वालिटी में शूट करता है, अच्छे तरीके से शूट करता है, तो पूरा दिन लाग जात। अब देखा, गड़बड़ाई के बाद फिर से cut to cut, cut to cut. अच्छा, तो एक स्टेप गड़बड़ाई के बाद अब ओकर सुधारे के ताई एक पीछे करता हूँ। अच्छा, ताली दे वाला सीन उहे थोड़ा गड़बड़ होइ गया रहन। हाथ मिला, ताली दे वाला, ये ई शॉट अब जाए के सही भा। तो एक एक सीन, एक एक शॉट कट टू कट लेके पड़त है, ताकि सीन बढ़िया से आई जाए। देखा, अबहिनो परफेक्ट ना, अब हमका लागत है फिर से एक सीन होई। तो भैया, एक एक सीन में लाग जात आधा आधा घंटा। वन, टू, थ्री। आइए भैया। क्योंकि हर चीजिया परफेक्ट ना हो पावत। ई हाथ मिलावे वाला सीन कंफर्म होई के बा, अब सीन होई चले वाला, चल के होटल में जाए का। ई सीन अब जाके परफेक्ट बा हियाँ। भैया, जौन हमरे सब शूट करेन, अबे देखा, ओका देखा जात बा कि परफेक्ट भवा कि ना है। आवा, थोड़ा दूर से लंबा से हो जाए। एक काम करिए ना, हम ऐसे करते हैं, आप आइए अकेले, ठीक है? जानता भैया? आप तीनों साथ में आ जाइए। दोनों जने दोनों आ जाए, थोड़ा साथ, मतलब तेजी में आवाज जाए ना, स्लो मोशन डाले। तो शूटिंग देखे ताई कुछ गांव देश के भाई देखे वाले यहाँ, बाकी हम कामो करे वाले हैं, अब इनसे करवा दीन जाए। तो ब्लॉग वीडियो जौन बनत बा, एके जौन पूरा गाना आइए तो बाद में हमरे सब एके अपलोड कर देबे। तो अब ई बाइक खड़ी है, दोनों बाइक वाला एके सीन। बाकी आप सबका अगर वीडियो शूट करवावत है तो बारहौसा में आइया, पटेल भाई के यहाँ सब जानत हुइहें, पटेल पूछ ले, कैमरामैन वाले सब बताइ दिहें। और हर तरीके से इनके पास सिस्टम मौजूद है, चाहे एल्बम हो, चाहे शादी ब्याह हो। अभी जो शूट हम लोग करने जा रहे हैं, वो जैसे गुंडा और जो हीरो हैं, उस टाइप का हम लोग सीन करने जा रहे हैं। लोग अभी रेडी हो रहे हैं। दोस्तों, स्वागत है इस मेरे नए वीडियो में। तो आज की वीडियो बहुत धमाकेदार और बहुत ही मस्त वीडियो होने आ रही है, क्योंकि इसमें शूट होने वाला है आरिफ भैया का एक गाना दबंगई वाला। तो फिलहाल ब्लॉग है, इसमें देख सकते हैं सब रेडी हो रहे हैं और वीडियो की तैयारी हो रही है। आधी वीडियो, लगभग 20% तक वीडियो बन चुकी है, अभी 80% वीडियो बनना बाकी है। और सारी जो है मतलब वीडियो अरेंजमेंट या वीडियो का शूट सबको दिखाते हैं वीडियो के अंत में। अब अरविंद भाई, तो सुन, ए बाबू। अनूप भाई हमार मित्र हैं, अनूप पांडे नाम है। तो एक्टिंग वैक्टिंग अच्छी करत हैं, हमरे साथे कई बार काम किए हैं फिल्म उलिम में। इनका कालीचरण के रोल दीन के बाटे ये एल्बम में, तो काम ही अच्छा करत हैं, एक्टिंग बढ़िया करत हैं। तो आज इनके रोल देखा कितना तगड़ा है, कितना तगड़ा विलन लागत है। इनका विलन की एक पार्टी है अभी, सिगरेट उगरेट, जो विलन पार्टी है, बैठी है, इन लोगों का क्लोज। तो यहाँ विलन पार्टी वाला शूट होता है। कैमरा में न लखा, यहरी केउ न लखा, यहरी ना है। आपन बतलात रहा। बात बात कहीं करे वाला। इहे इतना देर सीन शूट होए, अब एमा फिर एंट्री होए। तो जितना जने हियाँ बैठा है, सपोर्ट सबके बतलात रहा, जौन फोर व्हीलर मंगावत है, वैसे कैसे कैसे शूट करे के बा। तो मस्ती करता है, अपन बतलात है, इतना देर सीन करे, ताकि एडिटिंग में जहाँ सीन में अच्छी मिले, उहे सीन मुड़ी उड़ी हिलावत रहा, अनूप। एडिट करत की। उधरे देखे, बातचीत करत कम से कम अनूप मुड़ी उड़ी हिलावत रहा, हाँ, हाँ करत रहा। जौन थार मंगाए है, वही शूटिंग होत बा, बतलाते ना। दौड़ दौड़ के, कूद कूद के। जी, सिगरेटवा हर बार आवत, ये परफेक्ट आवत है, विलन वाली। एंगल अब की चेंज करता है, क्लोज क्लोज कटता है इनके। अब तक तो इनके सारे साथी के सीन रहन, अब इनके पर्सनल सीन जौन बा, कटत बा। हंसबो करे, कोनो दिक्कत ना, हंसू लेबा तो कोनो दिक्कत ना। अब ई सीन हियाँ लगभग लगभग हो चुकी है। हियाँ से हमरे सब निकलब हियाँ। अब हियाँ जौन सीन है, ये जौन बीचे में कोट पहिरे हैं पटेल भाई, कैमरामैन हैं, शौकीन मनई यहाँ, तेनहु एक छोटा सा रोल करी है। तो जौन विलन पार्टी है और जौन हीरो पार्टी है, हियाँ ये दोनों जने का मिलवई हैं। गाना में ये सीन है। कुछ कहीं है ना? तो वही तैयारी चलता है, कैसे कैसे आवे का है, कैसे कैसे मिलावे का है। तो काफ़ी सारे जने इकट्ठा होइ गया हैं, सब अच्छा सपोर्ट करता है। लेकिन हमरे आरिफ भाई यहाँ जौन बिल्कुल इनके सपोर्ट बढ़िया है, केहू भी खा पिए कौनो चीज़, कौनो रोक टोक नहीं है। तो सीन चलती है मिलावे वाला विलन और हीरो का एक गाना में। तो हम खड़ा ही भैया पठानी सूट पहिन के। तो शूटिंगिया उटिंगिया करे में मजा तो आवत है, लेकिन टाइमियो खूब लागत, थकाई लाग जात है। अब सुबेरे से जान ले खड़े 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 चले चले एकदम पैर वैर दर्द करे लागत है। दोबारा मिल लीजिए, दोबारा, दोबारा है। अब बढ़िया एंगल से कैमरामैन एक सीन काटत हाँ, ठीक है, ऐसे ही। ताकि सीन परफेक्ट आवे। और एक चीज है, जल्दबाजी में अगर कौनो सीन कइ लेता है, कौनो एक्टिंग कइ लेता है, तो उ देखे में फिर मजो ना आए जब एडिटिंग होइके आवत है। तो एक्टिंग परफेक्ट होए के चाही और सीन जौन शूट होए, यानी कैमरामैनो बेहतरीन होए के चाही। तो कैमरामैन तीन चार जने लाग है, एक ड्रोन लागे, दुइ कैमरा है, एक क्लोज, एक आउट। तो हियाँ थोड़ा बहुत फाइट के सीन रहन, एक करवा दीन जात बा। फिर से, फिर से। अरविंद भाई बहुत अच्छी एक्टिंग करता है। फिर से, फिर से, फिर से, फिर से, अब बैठ। तो जितना जितना सीन के जरूरत यह है, लगभग लगभग ओकर काट लीन जात बटे, ले लीन जात बा। तो पहली दाँव परफेक्ट ना रहन, तो अब की बार एक एंगल जौन बा थोड़ा बढ़िया लीन जात बा सीन के, क्योंकि दो तीन एंगल से काटत हिन जब सीन, तब उ एडिट कइके लगावे में मजा आवत है। तबे जब आप सब एल्बम देखत है जौन अच्छा लागत है, तो यही की वजह से अच्छा लागत है भाई साहब। और एक्टिंग बहुत मायने रखत है। तो ये देखा, एक बार शूट भरा है ना, अब फिर दूसरे एंगल से शूट होत बाटे। और ढाबा है कुंज, ई सेमरी में है, यही अनूप पांडे के भैया काटे ई। सबके सहयोग बतावत ही भैया, बहुत बढ़िया रहन। तो सीन कटत बाटे, बहुत अच्छा सीन कटत है। जब एडिट होए तो एके हम लिंक डाल देब, आप सब देख लीहें यूट्यूब पर जाइके। अब इम्प्रेशन एके चेहरा के लेइहें क्लोज काट के। अब जूम कइके एके क्लोज करता है। लगभग ई सीन बहुत परफेक्ट आए, क्योंकि बस खड़ी है, बसो आई रही मौके से, तो हमरे सब एका यूज कइ लेत ही प्रॉपर्टी में। अब हाथ जोड़ाई के माफी मांगा वाला जौन एक सीन है छोटा सा, अब ओका करवा लेता हाँ। तो वीडियो बनत बनत काफ़ी लंबा होइ गए भैया, और आप सबका पूरा वीडियो दिखावत ही, कहूँ कट फट ज़्यादा नाई किहे ही। और देखा था कितनी भीड़ है यो हाईवे किनारे। तो जब ई सारा सीन आप सब देख ले, यहाँ पे जान ला, एकरी बाद ड्रोन उड़े सिक्स लेन पा, या तो थार आए या तो स्कॉर्पियो बुलावा गवा। तो मिली थो सबका अगले ब्लॉग में जल्द ही।